ए चुड़ियाइन, चुड़ियाइन, रुकी रहा। का हो? छते प हई चुड़ियाइन, अउबू कि निचवा आई? आवा निचवा, ऊपर न चढ़ा कराए। ठीक बा, हई आवत हई। आवा। केहर गऊ हो चमेला? आवा। रहि जाए, आवत हई। अब जानत हो, दुई तल्ला के ऊपर चढ़ी रहे। तो धरा उतारा। आवे में बड़ा थकाई लग जात है। एक बार जब तू कहो तो हम कहा चला नीचे चली। जोहत रहे। जोहत रहू, एको जना लेतू है, पता नहीं चलता लगन में कमात हऊ, कनी कहाँ गई हऊ, एको कमाई हमरा होत है, जब सभी नातेदारी रिश्तेदारी जात है, दिन भर लग खाले नहीं हऊ। का लेबू? अरे लेबै, सामान लेबै, चूड़ी, कंगन, शादी बियाह जानत हू परा बा है। परा बहिनी, जौन कहत हऊ कुल परा बा, जौन लेके बता कुल लेहे है जानू। चला ठीक बा, निकाला चूड़ी उड़ी निकाला, कंगन निकाला। देखा जौन पसंद होई है बरसतिया खोला, या चूड़ी उड़ी कुल लेहे है बढ़िया बढ़िया। हाँ, बढ़िया बढ़िया तो लेहे हऊ। कच्छी बाडी कुल लेहे है। कच्छी बाडी लेहे हऊ? तब क्रीम पाउडर सब चीज लेहे है, जौन पसंद होई। अंगने में कैना, कंघी, शीशा सब लेहे है। त ओह चुड़ियाइन, बड़ा बढ़िया बढ़िया सामान लेहे हऊ। और का, बिच्छा जौन लेके होई। चलो है। चूड़ी देख ले। हाँ चुड़ियाइन, बड़ा बढ़िया बा है चुड़िया ई ते। कितने में देबू? अरे कम से कम 250 बंडल बा है। आय मोरे माई रे, इतना महंगा चुड़ियाइन? अरे जानत हऊ आजकल लगन चलत ना। लगन चलत तबै 50-50 रुपया के चूड़ी। नाही जानू, हम इतना महंग लगन बनई महंग होइ गए अब ना। तब महंग भवा बा है, दहर पर दहर जवन बा है, 50 रुपया के नाही हम लेबो अब ना, जानू कि नाही। 50 के देखा हमार ना परे, समझ के अपन ले लेवाई देवाई जाए अपन। ना 50 के परे। जौन पसंद करे के यही ले ले, गर्मी बढ़िया करत है। हाँ, तो लेब तो हइये इधर। ठंडा ठंडा पाउडर बा देखत है, एक एक कुलिया लेब है, यह चीज ले ले, अच्छा अच्छा बा, जात हू अपन शादी बियाह में लगाए काम दे। एक्सपायर तो नहीं होई बा बेकार? नहीं, एक्सपायर बा बहिनी, एक्सपायर नहीं ने। हम एकर 50 रुपया देब, परे दे, न परे तो अपन लेके जा भाई। ना हम जाबै मेडिकल पर था, तो जब स्टोर पर ले लेबै। जा ले ले, देखा चूड़ी पहले सुंदर सुंदर कंगन, हर कलर कंगन चूड़ी सब हैं। ई चूड़ी फूड़ी प्लास्टिक के, अब चूड़ी उड़ी ना केहू पहिरते, जानू लग चली हो चुड़िया। यही लेबू, देखा तोरे नाप के बा है। बड़ होए का चुड़ियाइन? नाही, बड़ ना होए। हाँ, ऐसे हो सकत है। साइज के बा है, देखो। हाँ, होई जाए। ठीक बा ना? हाँ, होई जाए, ठीक बा है। चला, हे के लाई लेत हई। यही ले ला, देखा ठीक ठाक बा। हाँ, बा ठीक है। अरे, बहुत ठीक ठाक बा है। तब ठीक है बा, लेकिन ई करियवा का कलर उड़ जात है, जानू। नाही, ओरिजिनल हवे, कलर एकदम ना उड़े, ओरिजिनल देखा तब कपड़ा मलाई अस। ऐसा कपड़ा नहीं कतौ मिलते। करियवा का कलर उड़ जात है, सही तो नहीं लोकल रहत, ओकर कलर उड़त है, एकर थोड़ी कलर उड़त है। चल अच्छा ठीक बा, लई लेत हई, कहत हऊ तो तोरे विश्वास पे, और विश्वास एकर ना होए, जब एकर कलर उड़े, तब हम वापस करब, इतना जान ले। वापस एकदम कलर न उड़े, चाहे करियवा में के ले, चाहे ललका में के देख ले। देख ले ललका में कितना ना, देख ले ना कपड़ा पहले। तब भला करियवा लई ले, हम ना लेबे, ललका ही लेबे, ललका अच्छा लागत है। ले ललका। ई ना लेबू? नाही, ना लेबे। इहो ना लेबू? ओके लेब। हाँ, के अपन ले जे धरे जा। हाँ, तो धरत है ने। हम एक ओरिया अपन धरत है, देख लू, कहू, ई मत कहू कि चोराई लेत है। अकेले हो, और तोरे घर में केहू ना का? दुल्हनिया नैहर गई का? पतोहिया बा जानू, सोई बा है, सोई बा, वहाँ देखे नहीं आए, दौड़ के लई ले सामान, उ जौन बा हमका पहिले बोलाए दे तू पतोहिया, थोड़का लाई लेता, बिचाई जाता हमार। अरे जाई दे तू, एक ठे कमाई जानू बेटवा के देई नहीं देते, कुल कमाई अपने धरत है। पतोहिया? पतोहिया ताऊ, कमाई धरत बहिनिया कहबो, और हम कहा इससे बढ़िया का मतलब, बस वही बस तू आई हो, दोपहरिया में निकली हो, हमका सामान वामान हम खरीद लेई। बोलाए ले, ले खुद लाई। अरे नाही बहिनी, हम ना लेबै। हला हिमा बंडल देखा, चूड़ी अच्छा अच्छा बा है, देख ले। हाँ हो, बढ़िया बा है। अरे चुड़ियाइन आई गऊ का? तब हो। जौने चोराए के लेत रहे, उहै पहुँच गई हमार पतोहिया। बतावा जवन बा है, ई सूंघत रही का, आई गई सूंघत सूंघत। का कहत हो मम्मी? कुछ नाही। तहार नींद खुली गा बड़ा हाली बिना गोहराए, ऐसे रोज गोहराई थे तब नींद खुलत है। गया, देखा, कुसुम बतियात रहे, आवाज सुनान खुली गया। लाई ले, लेबू का तू? घर में कोई का कहत रहू, हम लेई ना का सामान? नाही, कहाँ कहत है? हम लोग ले दे मम्मी है ही। का हे ही ले ली? धरा यहाँ से, जा हटा यहाँ से। हम ना जाबे, हम वो लेबे। ला दुल्हनिया के। नाही, एके ना लेबे। ई कुल जमाई कमाई भतारे के ना, कुल एकल्ले दाब दाब धरत, एक कमाई बेटा। यही लाई द, सावन में पहिरात आवत है सावन। अपना लेत है ना मम्मी, हमके ना ले सकत हैं। एको कमाई देत नाही। लाई ला, का करू, पतोह हईन, पतोहिया के जवन हो लेके हो। ना कमाई तो। अच्छा, चल भाग, भाग यहाँ से घरे में जो। हे ही ले तो पतोहिया के महतो पे रात बहुत गरमत उरमत है। एको न पतोहिया के धर लेबे, धरा हर जवन बा कुल हम लेबे। नहीं लाई खरीदा, लत्ता। हम लेबै। अपना देखत कुछ सरिया जात हौ। हाँ, तो हमका हमार जवन शौक सिंगार बा, हम आपन लेबै। तू अपन जैसे रह, चाहे जिन रह, हमसे तोहसे का मतलब बा? यही देखा तब लाई दे पतोहिया के। अपना लेत पतोह ना ले सकत हैं। पतोह काहे के बिदा ले? अब आई नाई लेत हैं, तो के ना चुड़ियान कवन गलती बा है? चुड़ियान का कहे तो चुड़ियान तो फ्री में दई दे। ज्यादा ना लेबू, अपने पैसा के लेबू हम। हाँ, तो तू अपने पैसा के ले लेना, तो हमारे पैसा ना कहत रहे दुल्हनिया। ना देबू तो हम पैसा अपन ले। दुल्हन हो, कहत रहे टिकुली अच्छा अच्छा बा है, देखा। जा देखी। बढ़िया बढ़िया। दे दे। अपना तो बुढ़ाई दइया फैशने ना बराता है। चली हैं, टिकुली लगाई, चली हैं। हे, यह बढ़िया बा, देखा ठीक ठाक बा है। पैसा के लेब तो काहे छोड़त हऊ? हाँ, देखा। एको नाही लेके बा है। लेबै हम। लेही, बहस करे बिदा कही दे बस ही, बड़े सियाने खरीदब, अपन पैसा खरीदब, ना लेता है पैसा, ना दे। ना तो हट यहाँ से, तो के कहे चूड़े निकल के आवे बिदा। चलो, चली जाई तब आऊ लेब ना। चले, लाई ले बेराई ले, भाई जाई। हाँ, अभाव तो है जाई, जो भाग यहाँ से घरे में। काहे पतोहिया के पठाई दुहू? अरे, जाई दे तू। पैसा जो अब हम लाई ले ना, अब हम कहे जवन भाई अपन बुढ़िया दे ये पैसा, ओकर चालाकी हम बहुत जानित है। ओकर चालाकी बहुत जानित है, हम इतना एकरे पाछे बहुत झेल आई है। कहत रहे नैहरे बियाह हुआ परा बा कि नाई बहिनिया रे? हाँ, परा बा है। है, ऐना कंघी ले खोत लैले शीशा उसा। है, क्लिप उलिप बढ़िया बढ़िया क्लीचर उलीचर कुल, कुल ले आए की। है, टिकुली उकुली तो बहुत बढ़िया ले है जानू। हाँ। लाई ले, लाई जितना यही लाई ले थे जानू। लाई ले बियाह सदिया में लगावे काम दे ना। या दू पत्ता टिकुली ले है, का करबे ढेर के, एक खे के ले लेते जानू। चलो ठीक बा। को चुड़ियाई, कही हूँ, बड़ा बड़ा बढ़िया बढ़िया कुल चूड़ी ले हऊ तू। और का देखत हऊ? इतना अच्छा अच्छा सामान ले है, हे वाला चूड़िया दे दे तू, सावन में आवत पहिरे बिदा। हाँ, ले लो के। चलो, एके ले लेते देखा, हे कत्था कलर, इतना अच्छा चूड़ी। हे मक बीट चाल बा है, ले ले तू काहे ना। हाँ, तो एके लेब ना, यह एक मारे भुई धरा है ना। अच्छा। जवन जवन हमें लेग में ना, सब हम बेराई लेत है, जानू। बेराई ले। हाँ, बेराई लेत है। हमसे पैसा जरूरी बा, हमें बिना घामे घामे डोलत है, जानू। कंगनवा बड़ा बढ़िया लागत है, एके ले लेत है हम। एका तू ऐसे पन्नी लेके चली हऊ ने, जे पन्नियो नहीं पाए रहो, का सड़ गई है। अरे चमेली, जान ले, जैसे जाइत है दुकान से उठाइत है सौदा, अपने घरे चित्त बनत बा नाही। फाट के बा पन्नियो तहरा। चला, गहकी है नहीं, उजारत है न, उजारत है, बावन अच्छा, दाई गहकी देखत है। एके ले ले, हरदी रसम पे पहले काम देत है ना, आजकल हरदी रसम हरदी रसम बहुत तेज फैला बा ना। हरदी रसम फैला बा ना, त अच्छा तब मेहंदी रसम त बा वाला। हाँ, त यह ले लिहा ना, मेहंदी रसम बिदा, अउ सावन आए, ओके पहिरे बिदा। तब कुलिहन ले ले। एके ले लेत है, मेहंदी रसम पहिरे बिदा। एके उ ले लू, हे अच्छा रहा है देख के। एके ले आओ ना। हाँ, एके वाले है, का लेबू का इहो? द, अच्छा, ले ले। पतोहिया के ले ले का खे जानू। चल, ले लेत है, अच्छा। गए पतोहिया तार गुस्सा के मारी। चाहे दे तू गुस्सा के। पतोहिया के। लाई ले, अच्छा है, कहत है बहुत है, दुई पत्ता पतोहिया के ले ले। लाई ले। का करी, हमरे जानू पाँच पतोह हैं, पाँच पतोह हैं, कुल जनी ओनहा सभी कहीं मम्मी हे घटा वो घटा कितने वाला हवे? सौदा उठाई थे। हाँ। ज्यादा महंगा ना है, 50 रुपया वाला है। आई मोरे माई, तू 50 रुपया के ले, अरे, 10 रुपया के सामान। एके बोला जिन जवन जवन लिपस्टिक फैलाब ना, 150 रुपया का चूड़िया आई, जानू के नहीं। 5500 के लिपस्टिक है, ई त सस्तलका हवई। का करी बहिनी, पतोहिया के अपने महंगलका के डब्बवा बिसर गए। पतोहिया का कर ले, ई कि ना ले, अब हाँ, उहो आए गरमाए हमके। कहे लेत नाही हन मम्मी, इतना लेत हन, के नाही लेत हन, कुछ समझ में नाही आवत है। मम्मी ले चुकू? हाँ, लेहे त हई है, अब कुल निकाले है, लेहे है। बड़ा मजे के ले आओ, हमके ना लू एक्कऊ। लेहे है, है, कुल अपुआ बिदा ले। जानू, लेहे है। धीरे धीरे ना, ले से ले जा, जवन धीरे धीरे घसकाई दे। ई तो जान के चुड़ियाइन के कहा है कि हम पतोहिया के अपने न लेबै। ठीक बा मम्मी। पैसा नहीं बा है। इनके भरमाए रहा, हम लोग भागत है। हम इनके ना कुल निकाल निकाल धरे जाते, भरमाए है जानू। हाँ। और तू आपन आवा धीरे से सामान कुल निकाल ले, उठाई ले जा। हाँ, मम्मी भरमाए रहा, हम ले जाके दे देब। हाँ, ये हमारे तो जौन बा बढ़िया बढ़िया सामान जितना बा ना, कुल निकाल लेत है। हम घसकावे पे रहबे। हाँ, तो घसकावे पे रहे। ये जाए रख के आई, फिर आई। हाँ। ये ले दे जाबू कि नाही बहिनी? भरमाए रहा, भरमाए रहा। हाँ, ए, पतोहिया हमार आइ के कहा तो मम्मी हो, खाना का बनाई? अच्छा। तब हम कहा जा बनाई दे, जौन जौन कुछ बनवाई के होई। है देखा, अच्छा अच्छा जूरा लेहे है, ले ले। हाँ, बढ़िया तो लेहे है। है सेधुर ओधुर बा है सब चीज। हाँ। सेंगुर बा है हल, ई, अरे। ई सब सेंगुर गर्दा ही सेंगुर रहत, अच्छा अरे, नहीं रहत है। बहुत बढ़िया बढ़िया टिकुली, सादी टिकुली, जैसन टिकुली लेबू, डब्बादार अकवा, का तो कुल यहाँ मार बिंदी रखे है। हाँ, ये हाँ? चाहत रहा एक। यही कंगन बा है। हाँ, बड़ा बढ़िया बढ़िया कंगन लिहे हो। चला कर हिसाब पाती करा ओरा। हला। आ जौन ले अरे, ले, नहीं त हिसाब करे कर। ठीक। जान है ना लेबू? नाही, सेंगुर बा है, सेंगुर ना लेबू। जाए दे, है हम लेबू? नाही, लाल के खेहली है ने। अच्छा, ललका ले हो? हाँ, ललका ले है। चला, एके ले लेत है। अब वहाँ चिल्ला। हाँ, हाँ। ये डब्बा देखत है। ये एक और सामान। हाँ। अरे है, ये के हर गवा हो। टुटहा टुटहा सामान लेके चली है तू। नाही बहिनी, हे लेबू? ई का हवे, सेफ्टी लेजर हवे? तब? ई का होए? लाई ले, बड़ा काम देत है। अच्छा, मतलब छोलाई ओलाई बिदा? हाँ, छोले बिदा। मनई दाढ़ी छोलत ही त मेहरारू अपन जहाँ लहाई लेती, वहीं लहाई लेती, तरे तरे। तब? ने? हाँ। चल, कैसन पतोहिया तार भागत हो, भागी, पूछे से मत उहर चली गई। वो अपन आवत जात, लाई ले जानो। लाई ली, बड़ा काम देत है। चल, अच्छे। अरे, मन से दुआ वैसे काम कैले ही, मेहरारुआ से काम कैले ही। द, अच्छा, द, द, लाई ले। जानो? लाई, ई कितने खवाए? हे? हाँ। लाई ला, सब जोड़ देब हम, ना? चला, ठीक बा, छिल्ला जोड़ ले। अरे, तू ही अपन जोड़ ले, जोड़ के पैसा बताओ। एके है, शीशा दे दे तू। बड़ा सामानवा तू लेहे जात हौ, कैसा सामानवा हमार थोरान जात है? सामानवा बहिनी है, देखत हो, यही कुल सरियाए है इने। कहाँ सरियाए हो? ये दे। चल, आपा पैसा जोड़ा। नाही बहिनी, हमारे खेतवा का भवा हे, हे ई वाला। उहई हबै के तोहार ई कतौ होए, हम का जानी। तू चोट्टी रे हमके बनाऊ, आ देखत हऊ, आ देख ले। ओ चमेला हे, दुई ठे रहा। आखिर हम कतौ उठ के करत नाही के है। एक तो तबियत नाही ठीक बा, खांसी आवत आ, अपन हम गीते गीते आवा गाहकी आने। चलो। हमार तो पैसा लिया के दे ना के। एके पैसवा जोड़ के बताओ, तब हम ले जाओ के उसे। एहन पैसा कुल का जोड़ी, हमार सबके समझ में ना आए, तो हम जोड़ी का? हमार सामान नहीं देखाता। तो ना जोड़बू तो पैसा हम ऐसा अपने मन से देब तो काबू हमार ऐसे नहीं इतना। हम इतना जोड़ देत, हमार और सामान कुल का अब है तो 20 रुपया कोई कुल सामान है हमार, हम मजे के मा चुड़िया ए, 5 रुपया खावा, ऐसे जोड़े नहीं आवत है। आवत है जोड़े तो हमार सामान मिलता ही नहीं ना, जोड़े का आवत है। अब यही 5 रुपया खवाई, ये पाँच ही खवाई। पाँचे के नाई हो, तोहार पतोह चार दाईं देखा, तीन दाईं घरे में आवता, जाता, आवता, जाता, न गुच्छा मिलता, न फिर लवली मिलता। यह सामान हमार हइये नाहीं, हमें यकीन नाहीं होता। तो हमार पतोह आवता, जाता है, तो का सामान हमें तोहार चोराई के लई जाता है? हमें यकीन नाहीं होता, हमें चला घरे में, हमें देखावा, हम घर में तलाशी करब। तू हमार घर चुड़ियाई फुड़ियाई हमरे घर में ना जाते, जानू नहीं, जब हमरे घर में हेड़ ढूढ़ है। चुड़ियाई नहीं तो का भका कट जाए का तोहार घर? हमार घर के पानी से हम इतना रोज धोआई पछाई करत रही थे, जही हमरे घरे में उछिन मुछिन करई। उछिन मुछिन नहीं, हमें विश्वास नहीं ना, हमें चला वो हम देखा तोरे ना, हम अपने घर में जाई नहीं देब हम तो। जाबै, चलब, चलब, मैं लिया के नहीं, हम जबरी जाबै। इहा ही हाल बा, जब चुड़ियानी से सामान लेबै, ऐसे बढ़िया जवन बा, स्टोर पे चला जा, सामान लेके रह, हुच हुच धम धम है। हाँ, उठ, उठ ना, दम दम। ले। चला हमें घर में लिया के, हमें विश्वास नहीं ने। हम घर में कहते ना जाई दे, ना पूजा पाठ करी थे घरे में ना। पूजा पाठ ना, हमसे झगड़ा मत करा, हमें लेके चला। दूसर बिरादर होई के हम अपने घर में तो ही हिठा जाए भाई। नहीं, मैं ले, तू ऐसन बा, तू हमें काहे बिना नहीं जाए देता हूँ? हमें अब इतना यकीन शक होता कि जरूर कुछ हमार गड़बड़ काम भवा बा, चोरी भवा बा, हमार मिलत नाहीं, उ चीज का गड़बड़ भवा? का गड़बड़ भवा? बतावा। चला, चला। बतावा का ना, तू हमें लिए चला ना। एक्कौ नहीं गड़बड़ भवा। नहीं लिए चला। आपन सुधार हम जबरी चला। ले सब सामान भरत जा लेके हम भरब ना, हम घर में चलब, चला, आओ चल। चला, अच्छा, चला, चला। मनबू ना जाबू हमरे ना, तुम्हें दिखाए तो विश्वास हो जाए, जा, जा हमरे घर में देख बस ना, चला। चला देखी तोहरे घर में पहले। आओ। अब वहरे रहू, लम्बई देख ले, देख ले हमरे घर में, देख ले। हम देखा दुआरी से ना झाँकब, का झाँकब ना हम हेरब। देख ले, ई सब घर में जाए के जरूरी नाई बा, और हम चली जाबू हेर के, हम घर धोऊ। हाँ, तू घर धो चाहे दुआर धो, हम हेरब पहिले। हमार सामान चोरी चला गवा, हम ओके हेरब खोजब। इतना तोहे विश्वास नहीं रहे। ठीक, ऐसन टुकड़ा उकड़ा रखा बा है। आय मोरे दल्ला, ऐसन इनकर पतोह बा है, इतना सामान बतावे कुल उठाए के लइ आई बा है, यहाँ रखे बा। देख ल अपनी ई कुल सामान हम कुल खरीद के रखे हई। ई कुल हमार सामान हौ, हम अबे ताजे लेके आवा है। तोहार पतोह कैसे तू खरीद के रखे हो? तू झूठ बोलत हौ। आ? रह जा, अपने हम पतोह के बोलावत हई ने। बोलावा। पतोहिया है। अपने दुलहिन के बोलाई थे ने। दुलहिन, ए दुलहिन। का मम्मी? अचिया देखत हऊ, चुड़ियाइन जबरदस्ती घरे में लियाई के ने, अब आई हन कहत हन कि जौन अंजना गोपीगंज गए कुछ सामान खरीद के लेके आई रहे। देखा, आखिर तोहे हम कुल खरीद के देहे रहे ने। हाँ मम्मी, हमके खरीद के लिया रहा दिन। हाँ, तब ये जबरदस्ती कहत चोरी लगावत हैं। चोरी लगावत इतना हैं। का हमके बेवकूफ समझत हऊ का? हाँ, आपन सामान हम ताजे चीन्हत नाई है। तू सभी बता, ऐसन हऊ कि बता, सास पतोह सदी बदी हऊ। तोहरे बर चूड़ी ऐसन रपा का? तुम्ही भर लेके आए हो के बेचाई? और कतो ना मिलत का ऐसा? ई चूड़ी, बीट वाला चूड़ी हम खुद गए हैं गोपीगंज से खरीद के लेके आए हैं, 25 रुपया दर्जन, तीन दर्जन खरीद के लेके आए हैं, और आधा पतोह हमार पहिर के फोर नाय से इतना बचा बा है। जानू, मम्मी करे हमके लिया रहे तू सभी दुई जानी हऊ, एक मारे जबरदस्ती बतियावत हऊ। जबरदस्ती ना बतियात है चुड़िया, ठीक ठीक नहीं बतियात हऊ। हमें तो जबरी ना लगावा, यहाँ गाँव का केहू कर जमोक दे वाला नहीं ने, गाँव प्रधान प्रधान नहीं है। और ई? हम देखा, बात नहीं चाहत है, मैं सामान देना तो हम बोलाउब जान ले, गाँव के मने पूरा गाँव घरे बोलाउब, प्रधान के बोलाउब, तही सब देखाउब। और नहीं तो जाए दे, जाए दे, का बोलाबू प्रधान के? ये इनका जबरदस्ती बा है। जबरी नहीं ना। ए, काहे? हाँ, हम मम्मी लिया रहे ना बाजार। नहीं, हम चीन्हत है, हम सामान हमार कुल हम लाद के दौड़त, हम लेके त गाड़ी में बता, हम खाली इनका जबरदस्ती रहा बा। पिता देखत हो, गई रहू, एक मारे तोहे बोलाए नहीं रहे, बोलावा, एक मारे तोहे भगाई दे रहे ना कि जा तोहे को सामान ना लेबे, हम कहा ऐसे ऐसे सामान ले लेबे, कम से कम घसकाई देबो, तो जुगाड़ लग जाएगा। हम देखा लग जात है, हम अभी तोहार से सामान नहीं है। दिमाग तो बहुत बढ़िया लगाए हमने, के मन में शंका हो गई। जा लइके, अब आऊ मत आजू हमरे यहाँ। इतना महंगा तो हाई फाई सामान हाई फाई सामान देत है इतना कस के नहीं, और इतना महंगा कुल चलाकी निकल गई ना हमारे सब के। हम कहा कि ये बा, ई हमारे तोहे सामान ना खरीदे, ई हमारे बहकावत रहे उन्हें कि ये हमार बेटवा कमाई ले लेता, ऐसे करता, वैसे करता है, तो हम कहा कि बस सामानवा ऐसे लइ जाए। हाँ मम्मी। जवन लहई नहीं पाए से। हमने का आइडिया कुल फेल हो गया। आइडिया फेल, एकाक सामान तू अउ अंतई घसकाए होतू तब लइ जाता है। वो पगला ये नहीं यहाँ रखे। कुल लिया के यहाँ धई दू है। हमके अलमारी में रखे चाहत रहा, ताली भरे चाहत। तब अलमारी में रखे होतू नहीं, हो फिर जो पाऊ हो, हरिया धई दे होतू, हो भंडरिया रहा, भंडरिया में धई दे होतू, का तू लइ ना जाता का, तू तो यहू बेवकूफ है। सही बात है। हम सोची का करे घरे में, का करे आई ही। अब हमहू कहत रहे का घरे में जाऊ, उनके शंका हो गया, कहा था सामान हमार को घटा जाता, घटा जाता, हमार दौरी भर के रहा, तगाड़ी भर के रहा, तब का करी? तब जबरदस्ती घरे में आवत हन चुड़िया, तो अब हम का करी? चला आवा, चली जवन बा है काम। तब। अरे बाप रे, बाप रे, यहाँ सास पतोह भैया ऐसन हइन। हाँ, इतना सामान हमार को, इतना सामान यहाँ कुल उठाई लइ गई रही सास पतोह। अरे बाप रे, बाप रे, हम ना जानत रहे सास पतोह ऐसन है। हाँ, गिते गिते हम कहत है कि हमार सामान का होइ गया, का होइ गया। हम अपन सामान उमान धरी, अपन लेके जाई यहाँ से, यहाँ सासू पतोह के होइ गया। बतावल, ऐसे केहू सामान करे चाहे? हाँ, चोराई चोराई हमार गायब कइ के सामान, यही पता नहीं लेही देही कि नहीं, घरे में से निकरता ही नहीं, देखाता ही नहीं केहर गई। नहीं हम धरी उसारी, ले जाबे करी यहाँ से। यहाँ ले ला सास पतोह नाई है सामान। चमेला हऊ? का हो चिल्लात हऊ? अब जवन केहू तन भल केहू जवन हो लेहे हो उतना ले, ले खोत ले नहीं, अपन हम ले जाए यहाँ से का हमार दौरी। हम का किहे हई? हाँ, का किहे हो? ले ना, हम तो अपन धरी। पतोह हमारे का सामान लइ गई है, गऊ है, तू हमार जबरदस्ती घरे में से हमरे जौनो हमार सामान खरीद के धरे रहे, उहो तू हमार उठाई लिया, उहे तो हम ले जात है, ताले इतना हमार जबरदस्ती बा है। ताले ले बिचा नहीं ना, दर। आई हो हमें दर। आई हो, लइ जाबे। एहन बेर आए है ने। चला बेर आए हो, लइ जा। लइ जात हऊ। चला, अब ऐसन देखा काम जिन कर, भला है अपन छोले मोले वाला। दर। आई हो। ले। 500 लिया के ओकर दे कुल। देब कैसे 500? अरे हो, उन तिरवा के गंजिया बा है 250 के। बा 250 के। और 100 रुपया के ऊपर के है, ओथवा बा है। तब अपन लइ ले गंजी। हाँ, अपन चड्ढी गंजी लइ ले, हम ना लेबै। हम बिना चड्ढी गंजी के रह लेबै। 200 बतावा, चूड़ी बा है, कंगन बता, दू जोड़े टिकुली, कुल 500 भे, 500 लिया के दे। एको ना दे 500, है 100 रुपया लेके होई, ले नहीं जा। नहीं, हम ले 100 रुपया लेबै। दे 500। अब पतोहिया के बोलावे ना, उहो लग चली जाए, एको तोहार पतोहिया बहिनी कैसन बा है हो? उ हमार पतोहिया बहुत चाल चलाई वाली बा, बन जानतू ना भाई, आपन रूप दिखाई दे ना, तो भगबू यहाँ से, कुलदौरी फौरी सब छोड़ के चल देबू। अरे हम आजू तब आउब ना। हाँ, कुल्ले हिसाब करत ही, बट सायब चट्टे होई जाए, भगबू। हम भाग जाब, तोहार पतोह जब ऐसा बने, हम आउब ना, हमार तबियत वैसे नहीं सही बा है। हाँ। द 500, जा लेके फट से। अब जाई तो लेके आई जाई। हाँ, तुरंत ना तो हम अपन सामान ले जाई भाई। हम 500 ना देब, 100 100 200 देब। अरे नाही। हम अपने पतोहिया के भले पठउबे 200। पतोहिया, अब जवन नहीं, नहीं, पतोहिया के मत बोला। अब जवन रूप नहीं, नहीं। दिखाए ना तो कुल दौरी वौरी कुल छोड़ के कहते कहते मुद्दा यहाँ से भगबू। पतोह नहीं दिखाए, बस जा जल्दी पैसा जान लेके ना तो हम जात है। हाँ, जा, सामान धरा, हाँ, जा। धरा हमार सामान। एक्कौ न देबे। फट से 500 लेके आओ। हेलो मम्मी, हमार दिन 200 लेके जा। अरे हम 200 ले हाँ, तो 500 कहा ना, उ का करत है? लेके जा रहा है तो भाई, कुछ सामान छोड़ ले, रख ले घरे में, ज्यादा मत बोला, जंतु नहीं बा हमके। ए भैया, चल हटा, यहाँ ले भाग, हटा। ई कहाँ से एकर पतोह ऐसन मिली बा? अच्छा, रह जा, हम जात है, जात है, परेशान जिन करा। अब आजू से ना, आजू से हम यहाँ घरे आउब ना, हम बेचे भी कि नहीं। उठाई दी कि नहीं? उठावे, उठाई दे कि नहीं? चल, अब तो जौन लेबे रहो, लाई भाऊ ना। अब चल, जा, जा, जल्दी निकल अब तो ना लेबू ना? नहीं, ना लेबे इतना सामान। तू ले ला, हबे नहीं करू। यहीं लिए ही बाजार से। नहीं तो मम्मी जाए लेके आवे बाजार से। हाँ, जा, निकला जल्दी से। अरे, हम जात खुदिया ही है, मने आउब तोहरे दुआरे। मत आऊ। चली गई।